यहाँ देखा, ले दोना गाड़ू, सब लूट के लइ चला गए ना, अब छुट्टी पाइ गए। हाँ? अरे हम ई थोड़ी जानत रहे हैं कि ऐसे करे। बैठाइ दे, और बैठा दे लाई के, बुढ़वा बहुत मजा आई गए रहे, हाँ? तोका का बताई हम? का बतउबे हमका? तो कहे देश के चोर छिनार के जिन लइके आवा करे ना। हम कहा था अब चला गा, लौटे ना, बोला जिन ज्यादा। हाँ, लौटे ना, चल हमका बनवावा फिर। चला सब बनवावा। चलाओ, चला कंप्लेन करवाओ जाए, जानता है, हम जानत रहे ओकर सारे के नीयत में खोट लागत रही हमका जब देखे तब। ला रहे नहीं है। अरे बुढ़वा यार, बाप समान रहा। बाप समान ले, बाप समान लइया ना, छुट्टी पाइ गए। बाप समान। चला चलते हैं पुलिस में कंप्लेन करी थे। चला, चला देखी पुलिस तो हालात दे देते, चला। कहाँ का सारा वो, चल, चल, चला। चला। मौका अच्छा बा। मौका अच्छा बा भाई, ये मौका के चौका मार दी। वह आगे गांव दिखात बा, वही गांव में जाई, हुआं माल बढ़िया मिले। भाई बना ठाना हाँ सब। चली भाई, देर न करियो। के देखात ना। अरे सरवा, मिलत आवत बा। अरे राम हो, अरे राम हो, हे भैया, हे भैया। हाँ, अरे माई हो, ए भैया, अरे के वहाँ हो? का हो दादा? का भा? कहाँ? हैं? का भवा? बहुत हालत खराब बा हमार। हालत खराब बा? अखिया में बीपी लो होइ गा बा। अखिया में? हाँ। त मनई के बीपी कैसे लो तो है? आँखी के बीपी लो होइए। कहा तही बेटवा? कुछ लेहे यहाँ खाए पिए वाला? नहीं दादा, हम लेहे तो नहीं कुछ। ए, भूख के मारा बीपी लो होत है अखिया में। ई बतावा, हाँ। कैसे तू ये कहाँ से आया? अरे बेटवा, जात रहे रिश्तेदारी। हाँ। चक्कर आए से यहीं गिर गए हैं। गाँव के माहौल नहीं देखत हा? दुनिया के सारे चोर छिनार बन बन आवत हा। गाँव तो ये पड़ा है। गाँव में का होत बा? तोका नहीं पता है? ना, हमका तो कुछ ना पता बा, बेटवा। मार ड्रोन उड़त है, चोर आवत है, चोराई भरदरानी है। बेटवा, ई ड्रोन का होत है? ड्रोन तोका पते नहीं बा, बुढ़ाई के। कैसे होत है ड्रोन? तोका पता ना, जो जहाजिया खान उड़त है। हमारे यहाँ जैसे बकुला उड़त है ना, जैसे। बकुला उड़त है? हाँ। रह गया लंठ का लंठ, एकदम बुढ़ाई गया, तोका का बताई हम। अच्छा बेटवा, कुछ लेहे हवा खाए जुगाड़ बतावा, नहीं तो। नहीं दादा, हम लेहे तो कुछ ना है ना। तो ऐसे कहाँ सीधा मिले? चला जा। अबे यही कहीं तो आवत रहे हम। दो तीन चार घर जौन बाटे ने। अच्छा। मांग ले, खाए के मिल जाए, लेकिन तै ठीक से जाया, आ नहीं देखता माहौल ना, खून ही देंगे तोका। ठीक है, एका जाने रहा। ठीक है, तो यहाँ से पकड़ उठा देता। हाँ, जा। जाई? हाँ, जा। अच्छा, जा। जाई, हम जाए के है बाजारे। एक बात बा, बच गए भा, नाहीं जौन करारा लाठी मारते सारे। इस मौका अब दोबारा ना मिले। लौंडा निकल गया है मार्केट, मार दे हिम बा हाथ पे बाजी। बेश। बड़ा गंदा होइ गया हमार गड़ियो, रोज रोज माटी लाग रहा था। का बेटवा, बड़ा पोछत हा? का भा दादा? का भा, का बहुत भूख लागी है बेटवा। अब भूख लागी है तो कुछ बना है रसोईवा में? कहाँ से आवत आए, पहले बतावा। अरे बेटवा, हम तो आवत ही बड़ा दूर से। पहले खाना पीना खवाए पिया देता तो पूछता कहाँ से आवत हा। कहत ही? हाँ, हाँ। अरे जहाँ से आवत हा, कौनो नाम पता है कि ना? घर से निकले थे, याद रहा, रास्ता में भूल गए हैं, ए जगह चक्कर आ गया, हाँ। अरे चक्कर आए, आदमी अपन याददाश्त पता भूल जात है। अब जानता है कि आँखी में बीपी लो होइ गया है तो जानता है ना, इस गड़बड़ा के मैटर। आँखी के बीपी लो होत है कि शरीर के? हाँ, हाँ, वो शरीरिया के। कुछ बना है रसोइवा में? अब आवा चला घरे लिया चली, देखी तो बताई। हाँ, हाँ, बेटवा, लिया चलता, तनी खिया पिया देता, बहुत पुण्य मिले, जानता है। चला ठीक है, हमका पोछाऊ के रहा ना पोछब, अब चलत लिया चली, चला। खिया पिया दे, फिर पोछा आए के सुबह टाइम, ठीक बा? चला, चला। चला। आओ। कितना दूर बा बेटवा बे? बस ये पहुँच गया दादा। अच्छा, यह घर आता है? हाँ, ये आवा बैठा। यह तगड़ा बा। तोहार निगाह हमका कुछ गड़बड़ लागत है बुढ़ऊ। नाही बेटवा, मतलब तगड़ा मतलब मजबूत बनवाया है, बरे कहत ही। अच्छा, रुका बोलाई था। अरे के वहाँ हो, कहाँ गए? का भा भैया? का त यार, तई देखा घर में खाना वाना बना होए, तई बड़ा जय राम दादा, के हो काका? हमार भुक्खू नाम है नाथ। भुक्खू? ई कौन नाम आटे यार? मतलब भूख लाग बा, भूख। इनका बताया, जाने जाने के बतावत रहा, तो हमार किडनी फेल होइ जाए। अरे त ई बतावा, भूख लाग है। तो इनका बताए तही जाए भाई बा, मंगावा तो भाई। अरे, उनहु घरे के प्राणी मान भाई हैं, पूछत हैं, कौन दिक्कत करत हैं? सबको विश्वास होए के चाहिए ना। मतलब एहसान करता है, घर भरे से पूछ पूछ करता है, एक रोटी खिया ना पावता। बात एहसान का ना आया है, माहौल अबहीं इतना गड़बड़ है, हाँ, तरह तरह का आदमी आवत, हाँ, का ना, का का हुई जाता है। काहे तोका हम चोर देखात ही? एका ना कहा माहौल जाए भटक कोलिया, तोका हम चोर देखात ही? कुछ खिया पिया, खिया पिया दे रही, मार दे बासी पार भस्म हो जात जाता। यार, कोनो साधु है, सन्यासी? साधु ना, बहुत तांत्रिक है हम। माँ पेटी ऐंठत बा, पेट हमार पहले खिया बाबा रोटी के वहाँ गरम भैया। ना बोलाबे त हमहीं बोला ले, के वहाँ? बोलावा हो केहू, आओ इनका दे कुछ खाए पिए जाए। तोका सबे के भगवान वाणी दे के तोका से एक पाप कइ देना, कुछ ना है। कहा तई एक जने के लिया आया, एक दादा का, तई कुछ खाना वाना हो, तई का खिया दे, बड़ा भूखा है। तू देश का धिंगरा बोलाई के रख दे, खावे खातिर। ए नारी, ए! खाना ना है तो का आग दे दे, खा के चला जाबे। का भाई वो तू ये करबे बोलाई के? अरे मेहरारू है, जनते यहाँ खाना पीना बनवे के पड़त तो बड़ा कष्ट होत ना। ए नारी, हाँ। दाई दे बासी बात भसम हो जाबू तो ससुर को मर गई तो ऐसे बोलत चाहे तो ना काटू भगवती गाड़ू। का करी भाई, चलो तो भाई, एक जोटे घाम बाम खावत बने खियाऊ ना, समझा? का भाई बा? दुनिया भर के लोग बुला के लइया, इनका खवावे पियावे खातिर। तू तो कहा कि चला खाना बना बा घरा। अरे मेहरारू जनती है, जनते यहाँ, वो नहीं के राजे चलता है आजकल। मतलब चला जाई घरे हम? नहीं, जा नहीं, जा जिन, बैठा, बैठा, जौन कुछ होए मिले। कब मिले? जब हम ऊपर चला जात तब मिले? सबर करे रहा, मिले, सब मिले, काहे परेशान है? सबर के चक्कर में जगह बेहोश हो गए, गिरे, बताओ, बताओ, सबर करे रहा। अब की आई ये चक्कर चला जाओ ऊपर। जान दा भैया, हाँ। अगर खाना पीनवा ना हो, तनी यहीं आराम करे दा, हमका खटियो निचवा। कहत तो सही है, नहीं खनवा मिले, ऐसा ना है कि ना मिले तोका खनवा। ना, अब परानी परानी तुसे झगड़ा करत है तो का करी, तनी आराम करे दा फिर हमका। खनवा मिले दे, का जो टइयो वाला रहा, देश के देखा तो निकला है, चोर चंडाल ऐसे निकला है। घर में रह ले, लूट के ले चल देंगे। ऐसे नहीं ना, हम भैया तनी आराम कर ले, संझा तक चला जाओ खुदा हम। अरे आराम कर ले दे, कौनो दिक्कत ना है। कहा 1 किलो सेब और 5 किलो केला मंगाइ दी? हाँ, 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 मंगा दे, मंगा दे, फिर तो फलाहार तो पौष्टिक आहार होइ जाए शरीर के। मंगा दे भैया। अच्छा, चलो ठीक है, चला, पहुँचा रहा, हम सब जात ही खेते तनी के, हाँ। और लौट के आई थे। जा, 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 हम दुआरवा लखे रह, जा। ठीक है, चला जा, चला आओ, चलिए। चलो, केवाड़ा बंद कर दिया। अरे, लेट गया, लेट गया, आराम करा। तलवा मार के चबिया हमका दे दो। का यार बुढ़ऊ, तू शंका जिन। जा भैया, जा, जा, खेते में काम कर, आवा जाए, बहुत घाम होइ जाए ना। हाँ, हाँ, चलो ठीक है, इनका हम आराम कर ली। आराम कर ला, अब हम लेके आवत है तो। हाँ, हाँ, ठीक बा, ठीक है? ठीक बा, ठीक बा। चला। ले अपन कुबरिया रखे रहे। हाँ, हाँ, दादा, बहुत कड़ा कुकरो दौड़त रहा है। तलवो मारे घुमाई के बा। हाँ, कहाँ पहुँचा? हाँ, रुका, देखा, बता दी। हाँ, वो सब पहुँचा है घर के पीछे, जौन किया गया है, जस्ट वही पीछे देखा खेत बा धाने के, वो सब पहुँचा है। तोहसे कम से कम 50 फाल दूर, 50 फाल दूर तो पहुँचा। हाँ, रुका, और तोहका लोकेशन बता दे। एक मिनट, एक मिनट। हाँ, और सुना, जो दूसरे कमरा में जहाँ तू लेटा रहा है, वहाँ दूसरे कमरा में बगल देखे के कमरा बना है, वो कमरा में की अलमारी है, हरी हरी। हाँ, हाँ, हरी हरी अलमारी बाटे, अलमारी खोला। हम कुल देख ले बाटे, और कतौ कुछ ना बाटे। अलमारी में सारा माल रखा बा। हाँ, अलमारी के अलावा कतौ ना रखा बाटे, हम कुल देख ले बाटे। हाँ, हाँ, ठीक, ठीक, ठीक। खोल के जल्दी फटाक से लेके आवा, नहीं उन्हें अगर आई जाए ना, दिक्कत हो जाए फिर। बाकी हमार ड्रोन बाटे, देखत बा सब चीज, पूरा निगरानी में बाटे, के का करता, के नहीं का करता बा। ठीक। हाँ, हाँ, हाँ। मतलब घर के पीछे पहुँचा, हाँ? अच्छा, ठीक है, ठीक है। अच्छा, जहाँ पहुँचा रहे, ओके बगलिए वाले पे। हाँ, हाँ, बाटे तो एक कमरा हो। ठीक, ठीक, ठीक। हाँ, हाँ, अलमरिया बात हो। अच्छा, एम बाबू साहब। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ यार, मिल गवा। ये तो पूरा बैगवा में भरा बा। के देखात ना दुअरवा? बस, बस, फोन कटा बताई। के देखात ना ना भाई, निकल ला, गोबरिया ले लिया पे। गुड़ा कहाँ रखे है, देखी तो। गुड़ो नाहीं होती है। माँ का पटवा खुला। अरे राम रे, कहाँ का देखा तो? का हो? हैं? बुढ़ौना कहाँ गवा? का? एकर पते ना है ससुर कहाँ गवा है। कहे रहा कि भूख लागी है, हम कहे रहे पहुड़ा रहा। कमर उमर में तो जाए ना सर, हो गए। जा देखा तो। हे इस लोग के पापा, का बा? हमार बैगिया जौन कपटवा में रखे, गहनवा उहनवा सब गायब होइ गवा। कैसे रे? अब का जानी हम, लाकर ओकर टूट है सब। ओहो भैया, अरे सामानवा सब यार छितरावा है कैसे यार, अब देखा तो। का बताई रमुआ के मर्जी, हम कहत ही। तोका कहत रहे ना कि देश के धिंगरहिया लियाई कि जिना चोर चंडाल का भेष बदल बदल आवत हा। चला, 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 हाँ? अबे ज्यादा दूर न हो, आओ, चला देखी तो। चला। चला, अब आओ। लइके जाता था, घर लइके आ, घर। आओ, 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 जल्दी चला, चला। चला, जल्दी आओ। हाँ, हाँ, निकले कि ना? जल्दी फटाक से निकला, वो सब देखा थे पीछे से आवत, हाँ। हाँ, हाँ, जल्दी फटाक से निकला, बहुत पहुँचे वाला, हाँ। बस वहीं जहाँ देखे रहा, वहीं बाटे। जल्दी तुरंत आवा यार, नहीं एकदम निचका है यहाँ तोरे पास, एकदम जल्दी आवा, जल्दी आवा, हाँ, हाँ, जल्दी आवा। जल्दी आवा, इतनी यार नहीं गड़बड़ा ये मामला सारे आवत। बस। Mission successful. Successful. देखा मैं का का बा। कुछ माल और बाकी ना है। अरे यार, पूरा अलमारी में ये भरा। बस। देखा था, ये आया। अरे यार, ये तो लक्ष्मी की काटे है कपार। धैले, धैले, धैले। मत, वो बात है। एक खाना में ना, ना। धैले, धैले, हाँ, सोना रखा हुआ है। अरे, ये मन नथुनी बा यार, ननकई। बस। और का बा? या देखा। बस, हउ सब रुमाल है। ए, एका ले चला, मेहरारू बार झरबे यार। यह नीक नहीं लागत हमका। मेहरारू बार झर, एका सब फेंका। आवा, चला, चला। आवा, चली आवा, जल्दी देखा। कौन है? ए भाई, ये है। का रे, हमें सब गायब दिखात है। यहाँ देखा, लिया दोनागाड़ू, सब लूट के ले चला गया ना, छुट्टी पाई गया। हाँ? अरे, हम ई थोड़ी जानत रहे हैं कि ऐसे करे। बैठाई दे, और बैठा दे, लाई के बुढ़वा बहुत मजा आई गया रहा है। तोका का बताई हम? का बतउबे हमका? तो कहे देश के चोर छिनार के जिन लइके आवा करे ना। हम कहा था अब चला गा, लौटे ना, बोला जिन ज्यादा। हाँ, लौटे ना, चल हमका बनवावा फिर। चला सब बनवावा। चलाओ, चला कंप्लेन करवाओ जा, जानता है, हम जानत रहे ओकर सारे के नीयत में खोट लागत रही हमका जब देखे तब। ला रहे नहीं। अरे बुढ़वा यार, बाप समान रहा। बाप समान ले, बाप समान लइया ना, छुट्टी पाई गए। बाप समान। चला, चलते हैं पुलिस में कंप्लेन करी थे। चला, चला, देखी पुलिस तो हालात कर देती, चला। कहाँ का सारा, आओ, जल्दी, जल्दी चला। चला।